ननकऊ के बियाहे में हमका जंजीर दिहे सोने के 1 तोला के। घंटा ले। अरे यार, ननकऊ का कहत है यार। ससुररिया तो मैं जान आइ गे यार, बगिया उगिया देखात है। साला संझा होइ के हमका देखातउ कम है। मोर छोटकउआ सरवा मिल जातइ तो लियाइ के चला जातइ। का जनी कहाँ भैंस वैंस चरावे के होई, ऐसे देवाल पकड़े पकड़े चला जाई। हाँ, इहे त, इहे रस्तवा आटे। बस, बस, ऐसे आराम से चला जाबे। अरे हे छोटकऊ, छोटकउआ। ससुराल जीजा। अरे भैया, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। हे भैया, यार संझा होइ के, चले कब्बे, सधनइ नाहीं मिलत रहा यार। अरे कम कम आए जीजा जी। अरे, अच्छा है। हाँ, हाँ। एक कुर्सी पे बैठा। ठीक, ठीक है भैया, ठीक है। हला, हे बेगवा, एमे मिठाई उठाई है, एक दइ दे अपने दीदी के, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। कुर्सिया कहाँ रखे हैं? छोटकउआ कुर्सिया दइ गवा, का जनी कहाँ, मिलतइ नाहीं बा। एक तो देखातउ नाहीं, यहीं चुप मार के भुईं बैठा रहत है, यहीं खुदे बैठा यहीं। बाबू। हाँ, बताओ ननका। जीजा आई हैं। जीजा आई हैं? हाँ, दुअरवा कहे बैठा के, बैठा है। हाँ। तब तक तू जा मिल ला, हम आवत है। ठीक है, ठीक है, ठीक। मोर मेहररुआ नाहीं देखात है, कहाँ गए? आवत तोही से पूछ लेत कुर्सिया कहाँ बाटे। कस हो? हाँ, ससुर जी जय राम। जय राम जी की जय राम। यह के यही? हाँ, हाँ, हाँ। देखत है। हाँ। और सब ठीक है? हाँ, हाँ, बढ़िया है। हाँ, हाँ, हाँ। और ठीक बा? हाँ, कहाँ गए छोटकऊ? का ननका? कुर्सिया नाहीं दिया का इनका? का बा बाबू? कुर्सी नाहीं दिया का इनका? कुर्सी दीन रहे का यार जीजा? हाँ। तोका कहे रहे कुर्सिया पे बैठे के? हे भैया, कुर्सिया पे नाहीं बैठे, हम कहे भुइँये बैठ जाई, बुढ़ऊ आवत आए, एक मारा संकोचात रहे। अरे यार, तो जीजा, हम तो इधर खड़ा ही, तू बाबू से का अरे, वो होई गवा यार, चाहे तोका कही, चाहे उनका कही, बात एक्कई बा। तब ननकऊ, वो कहाँ बा? अच्छा, पहले कुर्सी पे बैठे बताई। हे, हाँ, हाँ, हे ननकऊ। बाबू, इधर आवो तो। हाँ। ये सारे जानत दिखात हैं। नहीं यार। अरे, हमहू तो शक पड़त है कि नहीं दिखात। सारे कन का बरबराता। बियाहवा में कहन दिखात, दिखात है एक तो। हे ननकऊ, हाँ? ननकऊ। हाँ जीजा। तू सबे कुछ बोला वोला जिन, आवा, पानी वानी पियावा, तनिक यार हमका पेशाब कइ के आवत है, हाँ? जा, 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 कइ के हाँ, ठीक। पछोरवा ऐसे चला जाई ना? हाँ, हाँ, चला जा। हाँ, ठीक, ठीक, ठीक। कुछ पानी वानी पिए के इंतजाम कर जाए इनका। कह देते हैं। और हमका शंका होता है। हाँ, इनसे हम बात करत ही, हाँ। तो तोहरे कहती बोलत हैं, कुर्सी दे गए तो कहत हैं इनका दे सही। ये सारे मैं जान शंका करत हैं, दिखात नहीं। हाँ, ये है हमका लगात है दिखात ही नहीं। अच्छा, ऐसा है, दीदी तब तक बोल दे पनिया लेके आवे। ठीक है। हम देखी कहाँ गए। ठीक है, ठीक है। कैसे यार? हाँ, का छोटका? पानी आइ गा का? पानी आइ गा? तू हियाँ का करता है? अरे यार, पेशाब करे यार, पिछवारे। मतलब हमारे मोहरवा करबो तू? अरे, ई मोहारा है का यार? हम सोचे पछवरवा है, ये छोटकऊ। बुरा न माने, कुछ बताया जिन यार। वो हम कहे यहीं कैले, वहर मेहरारू बैठी रही। मेहरारू बहुत संकोचाई थी। अच्छा, ऐसा है, चला बैठो। बाबू को अपने जिन बताया कि मोहरवा के मुँह देहन। बैठा, बैठा, कुर्सी पे बैठा। हाँ। कुर्सी पे बैठा। कुर्सी लियावत है। बैठा, तोरे आगे कुर्सी है। दे, कुर्सी पे बैठे। हाँ, हाँ। हे, ससुर जी। बतावा। हम कहे विदाई कइ देता यार, घरे के खाए बनवे वाला नहीं आए। हम सबे 2-3 दिन से भूखे पर आई। अले ले, इनका विदाई इनका परा बा, ननका के बियाह परा बा। बियाह पर के का? हाँ। कब परा? अरे का कहती, वही मेला के निचकात परा बा। अरे बहुत बढ़िया करा, बहुत बढ़िया करा, लेकिन ये एक चीज ना भूले। का? हमका भात खाए वाला, ए ननकऊ, ननकऊ हो। का बा? अरे वाह यार, ननकऊ। ए ननकऊ, देखा, अब तोहार बियाह होता है, इतने दिन के पुरान रिश्तेदार हम आई, हमका भात खाए जरूर बुलाया। अबे साले। अरे तो हम का करे, या भात खाए तुहूँ बुलाए लेबे। और सुना, हमार कब बियाह भवा, बहुत बचपन में बियाह भवा है, एक्कौ सिकड़ी अंगूठी कुछ नाहीं दे रहे ना। अच्छा। तोहरे बियाहे में ससुर जी सुनत है ना? हाँ, सुनत है। ननकऊ के बियाहे में हमका जंजीर दिहे सोने के 1 तोला के। घंटा ले है। अरे यार, ननकऊ का कहत है यार? अरे ठीक है, कहत है बाबू। हाँ। आना रहा ससुर, तू सोने के सकरी पहिने बे। अरे यार, तुहू अपने बाबू को कई बोलत हा, गाँड़ मरावे, हमार मेहरारू विदा करा, हम अपन लिया के जाई। अब विदाई ना होए। काहे? ऐसे ना होए। काहे ना होई हो? ननका बियाह पर बने के नहीं। अरे यार, तू सब बियाह करत हा, का हम हुआं अकेले रहबे का? जैसे मर्जी हो वैसे करा, बियाह, बियाह तक विदाई ना होए। हे ननकऊ, गाँड़ मरावे। अबे हमार साले। झोला लियावा, हम जात ही घरे। तोहार जब बियाह होइ जाई, तो अपने दीदी के पहुँचाई दिया, नहीं तो अपन रख ले। सुना जीजा। हाँ। झोलवा तब ना आए। हाँ। ओमे मिठाई आए रही ना। हाँ। अब झोलवो रखवाइए, मिठाइयो रखवाइए। ऐसा है, तू जा, जा। जब खाली हो जाए तो दीदी के पहुँचाई दे। आन्हर बन के आए। हे सारे, तुन्हन एकदम नीचे ही आ का? अरे मिठाइया ले लेते, कम से कम सारे झोरवा तो दे देते हमार। हे सारे, एकदम सारे वही हैं। जा, जा। जा, हम चला जा भाई। हे सारे, जा, जा, एकदम सारे नीचे ही हैं। हमार सारे मिठाई गाँव में से कहीं आन्हर सुधार। जा सारे। हमार बेइज्जती करवइया है। जा, जा।